अवध पंच में मधुकर उपाध्याय के राम राम भैया। 6 साल बाद आज फिर अवधी में अवध पंच लइके आए हैं। असल में 6 साल पहिले जब हम शुरू किहे रहेन, तब बहुत जने तक ई पहुँचत नाहीं रहा और ई लागत रहा कि यस कोनो काम करे के फायदा नाहीं है, जौन मनई तक पहुँचबे न करे। औरो बहुत सारी समस्या रही, तो वही वजह से ओका बीच में रोक ही देक पड़ा। चलाएन 6-7 महीना, 8 महीना तक, लेकिन ओकरे बाद वो रुकी गए और रुका तो यस कि 6 साल लाग गए। अब 6 साल बाद हमें लागत है कि अवधी पे बात करे के जरूरत पहिले से ज्यादा है। मनई सुनिहैं, होइ सकत है ओकर कोनो असर होए, असर होई तो बहुते अच्छा लागी। अवधी जौन है, वो हमार जीव परान है। बचपन से, पैदाइश से लइके और जब तक हम 20-22 साल के होइ गए रहेन, तब तक अवधिये ओढ़ब बिछाउब रहा। अवधिये में बात होत रही, वही में कुल काम चल जात रहा, उससे आगे कुछ करे के जरूरत महसूसो नाहीं होत रही। और हमें लागत रहा कि जौन अवधी हम बोलित है, उहै अवधी है, और अगर हम कुछ कहब तो सब सुनबे करी, लेकिन यस होत नाय और भवो नाय की। काहे कि बहुत बाद में जब हम अयोध्या से बहरे निकरेन, तब पता लाग कि अवधी यक्के नाय है, कई मेर के अवधी होत ही। और हर अवधी के आपन एक अदा है, आपन एक अंदाज है बात करे के, और वही मेर चलत है। ओका खींच तानी के एक बनाए दे के जौन कोशिश मनई करत हैं, वहीं गड़बड़ होइ जात। जैसे तू कहो कि हमार अवधी सबसे अच्छी और यह अवधी होए, बस गड़बड़ भय। हमार जन्म अयोध्या के होए, ठेठ अयोध्या। वहीं पढ़ाई लिखाई भय। हमरे घरे में एक ठो पचईं तक के स्कूल रहा और वहीं एक संस्कृत विद्यालय रहा, सरजू बाग संस्कृत पाठशाला। तो 5 तक तो वहीं पढ़ेन और फिर संस्कृत विद्यालय में प्रथमा किहन, मध्यमा किहन। ओकरे बाद बहरे स्कूल में पढ़े गएन अयोध्या में। वह स्कूल के हाल ई रहा कि हमरे सब दिना भर अवधी बोली, स्कूले जात के अवधी बोली, लौटत के अवधी बोली, बाजार से निकरे मनई तो वहूँ अवधिये रहे। तो यस लागे कि जैसे अवधी दुनिया होए, एकरे आगे जाए के कोनो जरूरत है ना, इतने में काम चल जाई। लेकिन जौन स्कूलवा रहा, ओकर लोहे के एक बड़ा फाटक रहा, गेट लाग रहे, और मनई अवधी बोलत बोलत गेटे के लगे तक पहुँचे, और जैसे गोड़ अंदर धरेस, बस हिंदी बोले लागे। वह चाहे मास्टर हों, चाहे हेडमास्टर हों, सब हिंदी बोलें। तो पहिले तो बहुत अजीब लाग कि यस कैसे हो सकत है कि वही जगह, वही अयोध्या में एक ऐसन चौखुंटी जैसी जगह है, जहाँ मनई गेट के अंदर घुसते ओके बोलिए बदल जात। और बहुत बहुत हैरानी होत रही ई सोच के। लेकिन जैसे गेट खुले, घंटी बाजे छुट्टी के, और मनई बहरे निकरे, तो फिर अवधी। तो ई जौन है, ऐसन कबो कबो लागे लाग रहा मना में कि अवधी का काटि के अलग कइ दे के एक कोशिश चलत बाय, उ कहूँ स्कूलो वही में शामिल ना होए। सब मनई कहे लाग रहे, जे पढ़ा लिखा रहे, जे तनी समझदार रहे, कि अवधी बोलब ठीक है, लेकिन अवधी से नौकरी नाय मिलत, ओसे कोनो काम न बनी, रुपया पैसा न मिली। अगर रुपया पैसा कमाए के है तो या तो अंग्रेजी सीखो, नहीं कम से कम हिंदी तो सिखबे करो। अच्छी हिंदी तो बोले अवहीं के चाही, लिखे अवहीं के चाही, नहीं तो तोहार कुछ हो नहीं सकत। शुरू में ई बात कोनो ठीक नाय लागत रही, लागत रहा कि ऐसे बोलत हैं, जब सब अवधिये बोलत है, माई बाप अवधी बोलत हैं, दादा दादी अवधी बोलत हैं, जे आवत है घरे या जेकरे घरे हम जाइत है, उहो अवधिये बोलत है, तो यस कैसे हो सकत है कि अवधी में और सब मनई जियते बाय, अच्छे तरह रहत बाय, खात पियत बाय, तो कौन समस्या होइ जाई कि अवधी अगर हम बोलब तो हमें कामे न मिली? मनई जैसे भाषा का रोजगार से जोड़िन और जोर लगाइन कि कोशिश करके कि कैसो ठेल ठाल के इन्हें हिंदी पढ़ाई दीन जाए, अंग्रेजी पढ़ाई दीन जाए, वहीं से एकर माने यह समझो कि अवधी अगर नीचे गए, ओकर पतन भय, तो ओकर एक बड़ा कारण खुद अवध के लोगे रहे, अवधी बोलही वाले लोग रहे, उन्हीं की वजह से नुकसान भय। वह डट के खड़ा होइ गए होते, अंगद मेर गोड़ जमाए के धइ दिए होते कि ना, हम न टरब, हमार बोली यह होए, हमार बोली यह रही, और हम जोन चाही सोन सीख ली। तू दूसरी चीज के सीखे के बात करत हो, वो हम करब, लेकिन तू ई कहो कि हम अवधी छोड़ देब, ई न होई। यस नाई किहिन वह सब। वो जैसे पानी बहत रहा, नदी धार जोने ओर जात रही, वही ओर मुड़ लिहिन। धारा के खिलाफ के तैरे? सरजू जी में कूदो और सोचो कि जोने ओर नदी जात है, वहां जाओ तो बड़े आराम से तैर ले जाओ, लेकिन उल्टी ओर जाए के कोशिश करो तो नदी बहाई के तुम्हें कई मील दूर ले जाए, पटक दी। वह भाषा के साथ ओके एक बहाव है, अगर वही बहाव के साथे चल्यो तब तो ठीक है, और अगर ओका तूरे तारे कोशिश करबो तो गड़बड़ाई जाई। अब एक छोट की चीज और कह दी कि वह समय जब 6 साल पहले शुरू किए रहेन तो मन रहा कि एक करब हम, हफ्ता में 2 दिन करब, हो सके बाद में बढ़ाई के रोजे करे लागब। अब हम उतना महत्वाकांक्षी नाय है। हम ई नाय सोचत है कि कोनो दुनिया उल्टी जाई और अवधी बिल्कुल फिर से ऊपर झंडा होके ऊंचा हो जाई, ई कुल नाय सोचत है। लेकिन हमें लागत है कि अवधी के बारे में बहुत कुछ कहे के है, कहे के जरूरत है, काहे कि जितना मनई अवधी बोलता है, ओकरे इतिहास से उतना परिचित ना है। थोर बहुत कहूँ सुन लिहिन दादी बाबा से, नाना नानी से, उतने जानत हैं, और उहे नाई पता कि वो प्रामाणिक कितना है, कितना सही है, कितना गलत है, झूठ फेर ओमा काव लाग है, कुछ पता नाई चलत। तो अगर कोनो ऐसन जगह बनी जाए, जोने मनई बिल्कुल प्रमाण के साथ कि यह किताब में यस लिखा है, उ कहे लगे, तो अवधी के अपने आपे एक जमीन, जोन ओके जमीन हेराई गे रही, उ फिर मिल जाई। हमें पक्का विश्वास है कि मिल जाई। खाली नारा लगाए और ये कहे कि हम अवधी हन और अवधी बोलब और अवधी करब, ऐसे ना होई। कागज पत्तर के जमाना है, दुनिया बदल ही गए है, सब चाही, लेकिन ओकर साथे ओकर प्रमाणो चाही। और प्रमाण जब तक न मिली, तब तक केहू माने सुने के तैयार नाहीं है। तो चलो, यह कह के देखी, हम यही मारे सोचेन कि अब हम अवध पंच तो करबे करब। 6 साल बाद जब हम शुरू किएन तो बहुत जने कहे, जोर लगाइन कि अवधी बहुत कमे जने तक पहुँचत है, हिंदी में करबो तो ज़्यादा मनई सुनिहैं, ज़्यादा मनई तक तोहार बात पहुँच जाई। तो हम उनके झांसा में आई गएन और हिंदी में करे लागेन अवध पंच। लेकिन जे अवधी बोले वाले रहे, वह बहुत शिकायत किहेन। वो कहिन कि जब ई शुरू भय रहा तो अवधी में भय रहा, तो अवधी में काहे नाहीं होए के चाही। हम बहुत सोचेन एकरे बारे में और सोच के नतीजा पहुँचेन कि देखो भाई, ई तो होए गौतम बुद्ध के देश, महात्मा गांधी के देश, और वह सब एक बीच के रास्ता, मध्य मार्ग हेरे के हमेशा बात करत रहे कि कोनो जरूरी ना है कि तू यहाँ एक के ओर झुक जाओ या दूसरी ओर झुक जाओ, बीच में चलो। अब जैसे मनई खेते पे मेड़ी पे चलत है तो बीचे में चलत है, तनी गोड़ यहर ओहर परे तो मनई बिछलाई के एकदम गिरे पानी में, खेते में। तो बीच वाला राह चुनी के हम तय किहन अब की कि दुई चीज, एक कि अवध पंच अब की हम बंद न करब अवधी वाला, ई चली, और दूसर ई कि हफ्ता में एक दिन करब इतवार इतवार, और वह दिन अवधिये में बात हुई, बाकी जौन है वो हिंदी में चला करी। जितना अवधी चाहे वाले हैं, अवधी से प्रेम करे वाले हैं, वह अवधी सुनिहैं, मन हुए हिंदियो सुन लें, ना सुने तो कोनो बात नहीं, लेकिन अवधी तो सुनिन लें। हम हर इतवार का सवेरे 9 बजे अवधी मा एक वीडियो अवध पंच पे डाल देब। और ओकर विषय का होई, पहिले ही रहा कि जैसे हमरे बाबा जब शुरू किए रहे अवध पंच, तो ओके विज्ञापन उज्ञापन छपवाइन में 125 साल, 140, 30-35 साल होइ गए। वह समय वह सोचे रहे कि कैसे अवध पंच निकरिहें, लेकिन वो कैसो होए ना पाए। तो हमें लाग कि बहुत अच्छा नाम है, यही नाम से हमें कुछ करे के चाही। तो यही मारे हम नमवा उहे रखेन। और विषय हम कह दिहन एका अवधी पे केंद्रित, कि एमा कोनो चीज दूसर आइ जाई, राजनीति वाजनीति कोनो विषय पे बात होइ जाई कबो जब मौका जरूरत रही, लेकिन बात जौन मुख्य रूप से होई, वो अवधी पे होई, अवधी के इतिहास पे होई, ओकरे प्रामाणिकता पे होई कि कौन चीज कहाँ है। गोसाई जी, गोस्वामी तुलसीदास तो हइये हैं, मलिक मोहम्मद जायसी हैं पद्मावत के साथे, लेकिन ये नहीं दुई जने ना आए हैं, सैकड़न हजारन जने हैं जे अवधी में अपन योगदान दिए हैं, उन सब कहाँ गए? उन्हों के हेर के ले आवे के। और वही से बनत है बात कि कौन चीज कैसे है, काहे कि अवधी भाषा बहुत मुश्किल से बनी रही होई और बने में हम ख्याल है हजारन साल लाग गए होई, लेकिन वो बिगड़ ही गए। और अगर हम ओका वापस वही मुकाम तक पहुँचाए ले जाई, सब जने मिली के, जितना अवधी प्रेमी हैं, तो बहुत बड़ी बात हुई। आगे जाए के बात तो ओकरे बाद होई, जब तू वहीं ले पहुँच जाओ जहाँ गोसाई जी 500 साल पहले छोड़ गए रहे। तो हम अब की यह प्रयास करब, अलग-अलग विषय पे बात करब, और अगला जौन अंक हम करब, वो अवधी, कितनी तरह के अवधी। ई मान लेब कि अवधी एक भाषा है और वो कोनो पत्थर के लकीर खींच दी, नहीं, यह अवधी होए, यस नाय है। वही पे चर्चा हुई अगले इतवार का। तो तब तक अवध पंच देखा करो, हफ्ता में और दिन देखो तो बहुत अच्छा है, लेकिन इतवार का भैया तो जरूर देख लियो, काहे कि अब अवधी पे पूरा जोर लगाई, पूरा ध्यान हमार अवधिये पे रही और देखे के है कि हम कितना दूर तक चली पाइत है और सबका साथे लेके चले के है, सबके साथे रहे के है। तो इहो देखे के पड़ी कि ओका कैसे वह तक पहुँचावे, जहाँ सब जने साथे मिली के खड़ा होएं और सब जने अवधी के बात करें। तो अवधी कब ओके जौन स्थिति रही, जहाँ वो रही, वहीं दोबारा पहुँच जाए। तो यह हफ्ता इतने भैया, अगले हफ्ता अवधी के प्रकार पर कि कितनी तरह के अवधी है, यह पे चर्चा हुई। तो तब तक खातिर राम राम भैया।